गरमाता है यार। का गमैया इतना तेज छिरकत, हमरे ऊपर आवत है। तनी देख के छिरका। अरे मौसी के पानी तो बाटे जा। ना गरम हो जाता है बे। आज जनता ना खाए पी शरीर गया कि। यार, हम तो एकदम टूट गए यार। कैसे हो? यार, हमार मन कहता है यार, जाए पे मेहरारू लिया जाए का? तो हाँ, ये नाटक रहा। जब कहबे कतो घूमे चले के होए, तो तू मेहरारू लिया आई, कतो कुछ के आई, जा यार। यार, एक डेढ़ महीने से ना यार, तोहरे तो महतारी बाप तोके बने खियावत, हम अपने बने बने खाते, देखा था कैसे ढिलाई गया है एकदम। देख लिया। हाँ बे, शरीर ये टूट गया है तोहार। एकदम भा जान ले, अपने हाथे बने खाते या कबो दाल डाल दी तो नूने नहीं डाल पाई, चाउर डाल दी तो पानी नहीं अंदाज पाई, तो सारा रसिया हो जात एकदम फूल के। न हो चली लिया ही बगल रस्तों में परबे करे। चला तो ये नाटक रहा, चला। बैठा यार, आज लिया, लिया आई। एकदम फोन करके पूछ ली का? ओका कहाँ बैठोगे? मेहररुआ के अपने? अरे तू अगवा बैठ जाए, पछवा बैठ जाए, पहले जाए तो राजी हो, ढेर दिन से नहीं जात गया, झगड़ा भया है। चला, हमका का, हमका मजा ले का है, चला। हाँ, तू बैठे रहे, हम फोन करके कह दी तैयार रहे। हाँ। तो यार, ढेर दिन बतला हो गया, नंबर वो बहुत भीतर आ गया है यार। बतला भाई, चली। मिल गया, ये मिल गया। खड़ा करा है यहाँ। जात है घंटिया, सही लाइन पकड़े है, के दाम नहीं लागत ना फोनवा के यार। नेटवर्क न रहत हो का? हेलो, कहाँ बाटू? मौसी खिया, तू हम जानत ही मौसी खिया बाटू, लेकिन घरा है का तो और कौनो मौसी आने भाग गया है। अच्छा, घरा बाटू ना? अरे झगड़ा ना करते, आवत है तो ओकर लिया जाए। अच्छा ठीक है, हाँ, घरा बता दे, मौसी से बता दे, हम आवत ही। चला ठीक है, रखा। बोलावत यहाँ यार, मौका है, चली लिया जाए, नहीं बाद में फिर कहीं डीजे जानता बहुत है, खाई मेहरारू है। तू तो हम सुने कैसे बोलावत है। का सुने है? तबत कनवा लगा के सुनते रहे और का करते रहे। चला देख ही गए था। हाँ, कितनी तू लेरुआ से निपांत रहबे करबे, चला। मेहरारू मन से दुख बात ये तो का सुनब सब जरूरी है, बैठा। चला। यहाँ है कि हाँ, ठीक है, बैठ गई हैं, ओकरे बाद यहीं कबोधन करेंगे, हाँ। चलते, अच्छा। कितनी दूर है वो? बस यार, पहुँच गए यार। हाँ यार, बेइज्जती कराता है तू। यार, कितनी देखी नोखिन तो ना है। ना है, देखत ना है ना, क्यों इसे यार, कहा तू था एकदम वो? से हमारी इज्जत की नीलाम करवा दे यहाँ का यार। अरे, तू तो कहा कि पहुँच गए। अरे, ससुरारी यही मौसिया सास की यहाँ यही। मारा था गोड़ हाथ ले लेता हूँ, लंगड़ात कहीं जाबत का कहीं है। अपनो कहन पहुँच गए तो बतावत। अरे तो पहुँच गए तो का ढकेले के ना कहे, अपनो तो कूद गया हूँ अंटवा पे और ढकेल दे पे कठवा में। अरे तो हमके कूद के उतर जाए का? चला का? घर जावा का तो लागो तो ना है। का जानत रहे फाट परबे तू? बरोबर वो ठीक है कि नहीं? ससुरारी जाता ही। एक नंबर के लागत है। चला। ये जमत ही ना? आए ले बिल्कुल फुलात है, तू जमे के बात करता। चली? चला, चली जाए। चला यार, पहुँच गए भाई, कैसे जान लिया? अरे भाई, तोहरे मौसी बहुत ऊंचे घर बनवाए हैं यार। अरे यार, तू जानते हैं ना, हमारे मौसी बहुत छोट के हैं, ताकि खड़ी हुए घर में तो सबसे ऊंचे देखा। बहुत सही दिमाग लगाए हैं और यार। जानता है, बरसात वरसात मछरी उछरी से कुल पौड़े लागत हैं, गदेला काट ओट लेंगे, का करी हैं? मछरी काटत ही भाई हियाँ के। अरे गदेला उदेला डेरात है, मतलब काटत ना है, लेकिन ऐसे दौड़त है, जानते हैं काटे दौड़ता है। अच्छा, इस तरह बतावा, चला। चला, ढेर बकची नहीं करत, वो सवाल सवाल करत जाता है यार, दुनिया। आज हमरे रिश्तेदारू हूँ, रंगबाजू करता है। एक मतलब ना है ना, तोरे रिश्तेदारी आई, जौन मर्जी तौन का बता देते हैं। हम तोरे रिश्तेदारी ना है, तू हमरे रिश्तेदारी है, समझे कि नहीं? उहे तो कहत है। शांत रहा, चुम्मारी चला। ये हमर मौसी है यार, मौसी के सास। मौसी ही तोहरे? मौसी के सास हैं, गोड़ो धैली। आए धरबे ना, दंवरी भरे के सहूर ना है। अरे भैया, मार के है भैया, पैलवा खोल लेता है। अरे पैलवा ना खोलत है मौसी, तोहार दामाद है, पहले देखो। अरे भैया, हम सोचे मार भूसा बेच के हम पायल बनवाए गवहिया। और का, ये तो ऊपर भैया, देखी ना। भैया, अलावा पीढ़ा उढ़ा तो गवहिया आए हैं। आए माँ। पीढ़ा ला भैया, गवहिया आए हैं। हाँ। ये गर्म लग ध्यान से ला भैया। अखिए कमजोर हो गया, चीन्हू ना बहुत। हाँ भैया, दोनों बहुत गर्म है। अरे भाई, गोड़वा भर गुस्सा कर देता है यार, कैसे है, कैसे हो जाता है, सामने से बाटी उठी। का भाई? आए भैया। ई का बा हो? का बा, एकदम दिखाता, ईटा हटाऊ का बाटे? ए। मौसी, तू तो ये रिश्तेदार की सब दे तू बैठे उठे क्या? हाँ, ये जो ना, अच्छा, खटिया उठा ला भैया, बताई खटिया दीजिए, उठा वो दे। पेड़ हम, वो देवाल लग रहा है। ईटो हमका ये देखा ना, चला है। अरे, कबो धरते उठाते ना, हमन दिमाग लग गया धरे पर। बहुत कम है, सब काम लागत है, समझे? मान गए बात है, बहुत इज्जत है यार। अच्छा भैया, जा पानी वानी ले आओ, खटियो ले आओ। कि उसका है जिन गाँव में कुछ तो देहन, कुल परंपरा अलग अलग होत है। ऐसे करे, ले तू यहाँ पर बैठा, हम खड़े रहे। ना, ये खड़ा नहीं रहा, खराब लगे साथे आया है, लेकिन कि उसका है जिन गाँव में ऐसे ऐसे इज्जत भर हन। कुछ कहता है? देखा, आपन चल जात है, सरऊ। तोरे कुछ समझ में आवत है कि नहीं? जानता है कि क्यों साथे लिया के आए यही, अब का कहीं जाए, गाँव की है इज्जत करते हैं। हमरे सब यहाँ ईंटा से ईंटा ना दीन जात, कुर्सी लागत है, खटिया दीन जात है बढ़िया से। पर ना हम कबो ई सब हुआँ ना मिल रहा है, कबो सब कुर्सी उर्सी। रात बिरात जाबे तोका बैठ इज्जत कीन जाए, दारू पी के जाबे, हुआँ टल्ली होई के तोका हुआँ भुईं बैठाऊ, बताओ था। रात के का पी ली तो बहुत बोलत है। रात के ना, अब वहीं पे खोलवावा दिन बस, तो मार के लावा। चला, सब बात कर, और बतावा। और ऐसे खड़े खड़े सब पूछ लेबै यहाँ का। हाँ, अरे खटीवा। अरे का जानी कैसे होई? का इनका सब सिखावत गया मौसी? आ का बताई भैया, जो ना लावा पानी उनी जाई भैया, बैठे जा, चला खटिया लावा था, पानी उनी ले आई, पिए जा। जा ले जावा। देखा था। देखा था कि पल्लेदार उल्लेदार हो, जैसे क्या होता है कभी। यो साथ ना इन्हें। और बैठा भाई। बैठा सही। कितना तो भग्गे जरत ये है यार ये। आए? तू हो यार। मजाक करत है। भले भाई हम ना बैठे। ऐसे करे के उल्ट दे भाई। उल्ट दे। झलका उलका पर जे का करब? का करबे का जो दवाई कराया है। इहो जान ला साइकिलिया तुहीं चलावे के है। का तू चलाए गया रहा का? बता दे। ना हम ला आ रहे ना लाई जा। बता देते हैं। अच्छा, हियाँ काहे जत के जनावत है यार? कतौ रिश्तेदारी तू सब तो ऑप्शन में लड़ लेता है। और बतावा, घरे के हाल चाल? और घरे सब ठीक ठाक है, बाकी दू जने आई और सब घरे यहाँ। किथला आया है जीजा? दो चक्का से आए है और का? साइकिल के खड़िया फेरी? अपने नहीं आ। दो चक्का सा। अरे तो का हमार चार चक्का लगा है का? का यार जीजा, तुम्हारो हम ना कटा देबा जौन है। आ जौन गाड़िया देबा करहन है? गाड़िया अब नहीं जानता है? हाँ। ओका का तेल के पैसे नहीं, नहीं इनके, तेल का डलेंगे हम। का मान गए तू कितना है? पानी वानी पी ले। ले पिए पनिया ना कहा, पनियो ना पूछा करे। देख ले हमर की कितना इज्जत हो, अब देखा इज्जत हो चारी भाई। अभी तक तो ना है। सही कहा था यार। जानता है यार, हमें भूख लगी, अपने सर पे भी बिस्कुट खाए। कुछ दलिद्रपन हमेशा ना दिखावा करे कोई। कहा तहाँ जा, कुछ और देखा पे चाय साय बनावा, कहा तूने पान हाले रिगो ऐसी है। ज्यादा बोल। जरूरी है, सगिया के बीच में बैठा, लड़किया, लड़के ना रहा। यही क्रीम में खा लेते ही, कहीं बिस्कुटो ना खाए, वही है, जाने में कहीं ना। हम तो भाई बिस्कुट उस्कुट सब खा, हम तो सब खा लेते हैं। हाँ, हाँ। ये देखा यार। का बढ़िया ससुर। का हम तो कहिए नहीं खाए हैं। आज जिंदगी तो कल ये ना रिश्तेदारी के जान ले, हाँ। आज तो आ गया है, बोला ना। खाए के जल्दी में पेशाब लाग गया यार, कतौ रस्तम करे ना जानता उसे। बिस्कुटो ना जब हम धैली क्या यार, भूख बहुत तेज लागी, हम चल के खा ले बहरे। धैला, लेकिन रस्तम हम ध्यान। देख ना। ध्यान है, हम सब छोड़वा लेबे के जान, हम बता दे। हम देब ना बिस्कुट, चला। एक के दूठे दे दे, धैले हाँ। धैले, धैले। चाय पे सब लोग का हो जाए? हाँ। जानता भाई, बहुत तेज पेशाब लाग रही हमरे, चला कइ लेवा जाए। अरे हमरी लाग रही, लेकिन तोरी ना गुहार लगाई का? लाग हमरी बा, लेकिन तोरी ना ऐसे कुल कहा नहीं जात, मुतासा यही, मुतासा ही। चला कइ ले अब, हमका तो रुक जा लखा जिन, ना आँखी निकाल ले भाई। काहे रोवात है बे? मुतबे की ना, तहमी का तही ना भाई, फिर लौटा ले चलब, यो जान ले। नहीं, मुत, अरे भाई, आह, बहुत आनंद मिलता है भाई। पीठिए, पीठिए फूलत चली जाती है। आह, हमारा भाई हो गया है। हमारा हो। हमारे साले कितना माटी कट गई है, जवन मुतान मुतत है, ऐसे लागत है कि केहू मोटर समरसेबुल चला दिए हो। ये तो खीरा उरा फरा है काई? ये भी खूब बड़ा बड़ा क्यों खात होत ना है, कान के सब एक भी? नाही बे, चल हमारे तो तोरा जाए। ये लहा ली है। ये हाँ बे। तोरा जाए का? लेकिन यार, धोवे वोवे परे भाई, वहाँ घरे ले चलो तो मेरे के जन मौसी बिगड़े ना यार। सही कहा था। बिगड़े ही घासी में पोस के खा ले हुए। तोरे लेके। भूखो लागी है हमरे, तोरा यार। पोंछ लिया कपड़ों में तोरे। सारे नहीं आधा तो हूँ दे भाई। नहीं, अपने कैम पोछे को पूछ ले, हमरे कैम ना पोछे के। ले फिर। No, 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 no. यार, मैं चीनी मिलाई है यार। यार, इस खीर हम ना खा रहे यार। यार, आपकी खेती में बहुत मेहनत करी यार, फसल अबकी माँ एकदम सही भय बाटे यार। कहाँ से आवाज आवत है यार? कौन है हमरे खेतवा में आए गया है यार? हम रुका, चली देखी, बताई तो पता नहीं का इतना मेहनत करे बाटे अबकी हम, और यहाँ खेते में। चली देखी कौन हमरे खेतवा में आए हैं नन। बहुत मीठा है बे। बहुत मीठा का हो? केस? कहाँ हियाँ आया बतावा? यार भैया खीरे तोड़ खाते हैं यार। ई खीरा आटे, ई नेनुआ या खाता है, खाई जात है। का हो, दिखाई ना जाता है? खाई, ये सब्जी बनत है का यार? तू तो एक कच्चे खात एकदम पगले है का तू? यार भैया, हमरे सब किहाँ ना इतना बड़ बड़े करिए करिए फरबई करत है, खीरे रहत है यार। अरे यार, खीरा कुल ऐसे न होते, ऐसे ना होते, तू जैसे सोचता है। एक खाई ना भादी। सब्जी बनाए खाई जा, ठीक है, ये कच्चे ना खाई जा, मर जावे खावा तो। चलो ठीक है भैया, जान ना रह जाए। तो हाँ, खेतवा का? तू बताओ, कहाँ से आए है पहले का, तू बतावा। अरे यार, भूताई के रिश्तेदार है हम सब यार। उनके किहाँ हमारी दुश्मनी है, ठीक है? तो हम का करी? तू का कर, बिना पूछे का करे तू आया? अरे तो हमका का पता यार, उनके हम जाने उन्हीं खेतवा आटे यार। अरे तो मतलब तू सबके खेते में जावे, कहबे कौन है खेता सोच के? अरे यार भैया, ना जानते कहाँ केतना रोबात है यार। रोबाल, रोबाल, नुकसान तो कई दिया, खीरा समझ के खाए ले ननुआ। दाई देबे, ले। अब का करब, नुकसान तो करे ना, हाँ। इतना मेहनत के हम फसल तैयार करते हैं। अरे तो दाई तो देता ही यार, ले तो ना है अब। अब का करबो का, हम बताओ, जुठार तो दे यार, ननुआ समझ खाए तो ले, कौन काम में आए हमरे? जानता, हम तोहरे साथे घाम में मऊबे बे, अब लागत है मारो खाब तोहरे चक्कर में। भाग चली जाए का? ना अगर हुआँ रहन लग जाए, बेइज्जती हुई सारी। का कहा था हो? कुछ ना यार। यार भैया, जानत ना रहे यार, तो जान तो ना, पहले तो का हम वहीं गिरा के मारे तो बताए तो के बचा ना पाए तो का। रहा दे भैया, हल्ला गुहा जिन करे यार, रिश्तेदारी है यार, रिश्तेदार की बेइज्जत करवइया का, हूँ बेइज्जती हुई यार। उनके जानता हूँ, एक सारे की इज्जत नहीं, का बेइज्जती हुई। अरे इज्जत ना आवे तो हमरे आए खेतों में नुकसान करिए, हुई बगली घास छोलते, कम से कम तो बता देते तो ना सही रहा ना। जाए दे भैया, जाए दे यार। आज बात ना। केकरे किहाँ से आया है? भूताई के रिश्तेदार है। उनसे मिले, चला, चला बताए। भैया, भैया, जिन जा। आज तू सब बहुत विवाद है, जान ला। यार भैया, तीन बार होई के भाई से, उनके रिश्तेदार हमरे खेत में का करे, एकदम ऐसे हमारे रिश्तेदार उनके खेत में चला गए, मान तो लड़ाई झगड़ा कर ले, बवाल हो गया, थाना पुलिस हो गया है। तोहरे चक्कर में अब लागत है भाई बेइज्जती हमरो यार। रहा दे यार भैया, अरे बिल्कुल मानो ना, चला तू, तो सबको बताई, चला बताए। भाई बेइज्जती है हमार, हम जानते हैं। चला, तोका सबका आज हम बताई, पहले इतना नुकसान करे तू सब, आवा चला। यार भैया, रहा दे यार, बेइज्जती हो यार, बेइज्जती ना रही यार भैया। देखा। हे भुतई मेहरारू, हियाँ बताओ। का बा भैया? कराए रखो। तोहार रिश्तेदार कहाँ भेज दे हमरे खेते में? अरे भैया, हम पानी पिए के दे रहे हैं इनका सबे घरे में। ऐसे तो चला गए कैसे? अरे खीरा समझ के ननुआ तोड़ ले हैं। आए भैया, तोका सब पानी घरे में पिए के दे, का करे चला गया उनके खेतवा में? हम जान रहे मौसी अपने खेतवा, हम गए पेशाब करे थे, नहीं कहना खीरा फरा है, हम कहे लावा तोड़ ले। चला, अब कौनो बात ना, तोरो रिश्तेदार आ रहन, तोरो हमरे कहे तोरे रहे। अरे तू तो बहुत झगड़ा करे रहू तू तो। तो कौनो बात ना, ना होई के जौन होई के रहा। का भा अम्मा? का करावत है भाई, देख ले, मारे तो सब का सुन, अम्मा, का भाई सब? अरे नेनुआ अनुआ तोड़ लेन के खेत में। अरे यार, खीरा समझ के नेनुआ तोड़ लेता, सब खाता वहाँ, सब्जी नुकसान के जितना पैसा लगा है। आवाज है तो छेड़ी ना, कुल सब खेतों को जात रहत। यार, का जानते ही दूसरे के आटे, हम जानते अपने खेतवा पर तू डरबे ना, तू अगली तो यार है, मार तार करा रहा है। मार का हो यार, भाई जानता, हम जाने खीरा भुखानो रहे यार, हम कहे जाई जो नाटे, एक तोड़ खा ली। पीना आराम है। अरे जब मौका ना रहन मांगे के ना, तुरंते चला गया, दिखाई के खेते में, हम कहे ताजा ताजा तोड़ लिया। ये ज्यादा सनीचर बा ना, ये कहीं से। ए, जहाँ जात हैं राजू, कुल बेइज्जती करावत हैं इनका। अम्मा, चला, चला। सारे तोका बताई थे। तू चला, दीदी, तैयार, उकरा विदाई करे, तो हम इनका हम मैटर सोझा का होता है, चला। चलो ठीक है, चल अब जौन हो गया, होई गया भाई। होई ना, इनका समझाए ला, नहीं तो इनका बहुत मारा, हम बता देते हैं। रिश्तेदार हमारे। रिश्तेदार हैं, रिश्तेदार हैं, तोहरो रिश्तेदार आ रहे हैं, तो बताओ तो हमारे रिश्तेदार तोहरे खेते में चला गए, तो बहुत झगड़ा करे रहे तू। आप मारे उरे कान के रिश्तेदार का? हाँ, तनी ऊंचे ऊंचे रहे। तब सारे हम मरवा बता आई में, इनके क्यों झगड़ा बा है? एको दान से पूछे है, एक दाना का, कानी कहना झगड़ा भय बाटे। पानी पिए के दाई चला गन, एको दाई आए नहीं। क्या ना आया भाई, किया झगड़ा छोड़ा हुआ है। तू कोदा कौन जरूरी, तुम खेतों में जाएगा, हम समझे ना होता है। अरे मना यार, खीरा खा के मन महुआरिया कहती रिश्तेदारी है ना। हाँ। घबरा जिन, जितना मारे हैं, देखा था, अब यहाँ हमारा उंगली उंगली सोच ना होता, कानी उंगली देखा था, ऐसी रही, एकदम सीधी रही। तो होका तो जाने के चाही, केकरे खेत में जाते, पूछ के जाए के चाही। कैसी पूछी, जबकि और हम भूते परे तो पूछी, आया तू बड़ा घर आया, उनका ना पूछ पाया कि कौन जाए, कौन ना। महाराज जी यार, हमार जीजा है ना यार। तो हाँ, जीजा है ना, हर बारी ये दुई दां होई के बा, तीसर की बार आपकी बिना आपकी मारे इनका छोड़ो ना, बता दे भाई। का करी? ला ये भैया का ये दे मारा बस। अब जानते हैं, रिश्तेदार तोहरो ना बहन देख ले। सारे ने कैसे करबे, अपने दुआर बोला के मरोगे हमका? यार जानते जीजा, जब इनके रिश्तेदारों पर हमरे के मारे हैं, हाँ। हम खूब मारे रहे हैं। तो का करबे, हम इनके मरवा के बदला पता पाऊँ। अब वो करबे करे, मानबे न करे अभी। बिना मारे छोड़ब ना, तोका बता दे। भैया यार, रहा दे, आज बाद अगर पाया तो तू ही मारे हमका बस। अच्छा, हमका एक बात ही बताओ, हाँ, बताओ। तोरे खेतवा में पेशाबो करते हैं तो देखे, हाँ? देखे ना, तबे तो आए, बिना देखे ना आई। पेशाबो कर देखे, हाँ? तो? तबे आई जाओ, कहाँ तोड़े न होई। कहाँ? एनहु गलती के वहाँ गलती खुद है यार। अरे हाँ, हमरे कुल गलती, हमरे खेते में आके नसकानो करा, हमरे गलती है। करे ने तोका तुरंत आवे के रहना भाई, उल्टा अब तुहे के मारबे का, जान ले भाई, भागिन जाबे। बहुत डर माता भाई, कूटा जाबे भाई, हो जाबे ठीक। चल भैया, हाथ जोड़ के हाँ। जाते हैं। देखा, आइंदा इस गलती कभो ना करे, ठीक है? ना करब हम जाते अभी छोड़ देते हैं, ठीक है। ठीक है? ठीक है भैया, जा, अच्छा चला जा। ठीक है। अरे राम, ये गर्मी चढ़ बच गए भाई, हम तो सोचे मार खाए चला, चक्कर में। मारे यहाँ पूरा ए भाई, हमका सबका लिया ना जा, अपने दीदी का कह जा कि चाय वाय बनी चाहिए, पी ले चला। जल्दी तैयार हो, घर में सब कहा जिन, अम्मी तो जानती हैं तोरे, हाँ। अपने दीदी जिन कहा ना, कहीं ससुरारी में लात खाए के आवत। जा भाई, दीदी कह दे अपने तैयार हो, निकरे भाई, हम सब अंदर ना जा भाई, हम सब चलते भाई। अच्छा, ये पिलावा? नहीं भाई, भाई जा। चलते हैं, उधर जानता है। सनई पेड़ करे बैठे हम आए। कहाँ, कहाँ तो बैठा था? अरे, केथा पेड़? अच्छा, वो नीम के। यार, चला फिर। बैठा ही आवा। हाँ, जा भाई। बच। बहुत गरमाता है यार। का गवैया इतना तेज छिरकत हमरे ऊपर आवत है? यानी देख के छिरकत। अरे मौसी के पानी दुआटा जा दे, असल बात इतना गर्मी हो गया है, कुछ समझ में ना आवता है। चली? नाही, लौट जा, न मन कहत होता हूँ। नाही, अब तैयार करवाए है तो चला चली, और का, ना भाई संझा हो जाए। चाहे ही सारी जिंदगी रहा, लेकिन वो बियाह वाली ना आया। अच्छा, हाँ, चला। सहुरवे वैसे है। अच्छा, चला ठीक है, मौसी से मिल लेते ही। हाँ, मिल ले, चला जल्दी भाई। हाँ। 1 घंटा खातिर आवत है। हाँ, सारे। दीदी, आओ फिर से आओ, हाँ? अपने न पहुँचे। हाँ, चला ठीक है, मौसी जात ही घरे। का बिटिया जाती है का? आ कहा तो ना जाई? नहीं, जा बिटिया, जा, जा, जा। ले फिर जात ही। के तरह अच्छो मन है ना, आने जैसे जाएगी, देखा था मौसी। चला, चला, चला। हाँ, जौन सहूर है, एक अच्छा, माछी में तोरे खिया ही है। चला। मौसी जात है। हाँ, चला भैया, दूसरा आया फिर आए। ये नहीं, बाबू, जब आई थी, बताओ थी, आया। हाँ, बोलो, छू मैं ना, छू लेते ही। ना, चप्पल उतार देते, छू लिया, चलो, हाँ, भाई, फिर तो का, जीजा लागा था, नहीं तो। आउता यार। का सरऊ हम ना देख लें तो बताया, ज्यादा अति कह दे हैं। और कैसे देखबे? और साइकिल लेके आए हैं, लिया जाए अरे, तू हमका। अरे जी, जो गाड़ी दे रहे हो, का हुआ? नहीं, हवाई जहाज ले तो आई। के बताए तो रहे यार, तेल डलावे के पैसे नहीं ना इनके लगे। कंगाल है हम। आ कैसे चलाबे पर हम तीन तीन जने, भैया के लिए आया यहाँ। सब केउ चला चलबे, हेडेक हमाया, तोसी मतलब। कहा हेडेक है, का मूड़े बैठा के लिया चलबे का? जानता है भाई, हाँ। तू जा, हम सब चला जा भाई, अब तो जाए खाइए है, जा जा। दीदी, फोन कर दो। का तू ले रिक्वेस्ट लाग है पिछुआ पिछुआ। रिक्वेस्ट ना है। तोसी जा रमी कर ली नहीं, हाँ, तू जा। कर ली है। विश्वास ना तो ऊपर ना, ये बात एक ही है। जा भाई, हम तो ही लिया चला जा। बात नहीं ना, जा, हम सब आराम से चला जा। ठेली? खुश रहा भैया। चढ़ जाए बे, छूछे यही। चला भाई। रात की माटू साटी ना कि मैं बहुत ही अंदर मौसी यार, ये देखा था तुम। जवन साइकिल है, हमको देखे न हरदास खाते ही मेरा चक्कर आवता है, हमको जाब कैसे ये पे? अरे, एक दाँव बैठ लेबू तो गाड़ी बैठे बने। चलो। हम अगुआ बैठ गया। अगुआ बैठी? नहीं, मुड़वा बैठ गया, तो का अगुआ बैठे नीक लागे, वहाँ सब गाँव में। अच्छा, अच्छा, पीछे बैठे। देखत यार, रोड चलता है, मने देखिए का बैठ बेत है, बौखलान रहते, तोरे तो ना समझ में। हाँ, संभाल लेबे कि नहीं, ना ठेल दे बाहर आई परी। नहीं ले, तू ही संभाला। बढ़िया है, हाँ। अरे मम्मी। तो सार पूरा ससक गा है, कितना मोटवार हो। देखा ना गिरावा भाई।